बोल पापा, कहि के बोल मम्मी, कहि के बोल पापा, कहि के बोल मम्मी, कहि के बोल पापा, कहि के बोल। तोहरे भए से तोर दादी रिसियाए गई, तोहरे भए से, तोहरे भए से तोर दादी रिसियाए गई। जाइके मनावा उनके तू लाल दादा, कहि के बोल दादी, कहि के बोल दादा, कहि के बोल दादी, कहि के बोल। अरे बड़े दिनैया मा भया मोरे लाल मम्मी, कहि के बोल पापा, कहि के बोल मम्मी, कहि के बोल पापा, कहि के बोल मम्मी, कहि के बोल पापा, कहि के बोल। जावा भीतरे, चाची वहीं लइ लिया जाए ना, हम बासन मांजित है। ठीक है अम्मा, हम चाची से लइ ली जाए। लड़िकवा और अम्मा खोपड़ी खाए रहत है। अरे दुइ दुइ ठई चाची है, इनहीं चाची से निखरवाए लिए जाए। अरे कऊ है घर मा कि नाई? अरे हाँ भैया, सबे कऊ है। बोला भैया, के आही, पहचाना नहीं, चीन्हा नहीं ना? अरे नमस्ते दीदी, हम तुम्हरी छोटकई देवरानी के भाई आहिन। अरे भैया नमस्ते, नमस्ते। बहुत दिन बाद आए ना भैया, तो तुम तो वही आही जौन बम्बई में रहत रहे जानो। हाँ दीदी, वही आहिन, बम्बई में रहित रहन। 3 साल बाद तो आयन है घरे। ए छोटकी, अरे सासू अम्मा के बुलाए ला, तोर भैया आवा रे छोटकी। अब तू नहीं चल, तू नहीं भैया भीतरे बैठा, चला सबका भीतरे न है। अच्छा, अच्छा, ठीक है दीदी, आइत है। हाँ भैया, हम छोटकी के बुलाई चले तब तक। लाओ, गाड़ी यही ठे लगाई दे किनारे, सामान वामान डिग्गी मा से निकाल लेई। देख लिहा सासू अम्मा, हमरे नैहरे से तीज के त्योहारी कतनी बढ़िया आई, लाली लाली बढ़िया चूड़ी आई, काने में पहिने का झाला आई, नखुनी आई, बुंदी आई, जौन है बाले में लगावे वाली आई, राखी आई, पूरा सिंगार आवा, कौनो चीज के कमी नहीं ना। और का कहा था, वहाँ सेंट, सेंटा वहाँ है, मेहंदी है, सब पूरी सामान है। हाँ रे पतोहिया, है त पूरी सामान भाई, तीज के त्योहारी तोहिका मिल गए, तोर भाई लइके आई गवा। अब बस ये हमारा अम्मा, सासू अम्मा, भैया उतरे होई कौनो न कौनो दिन। अच्छा बहिनी, पसंद आई तुमका सामान कि नहीं? अरे भैया, हमका बहुत पसंद आई। हाँ, सब सामान अच्छी अच्छी ओरिजिनल कंपनी क्वालिटी का हमारी, जौन है भैया लइके आवा है। अच्छा ठीक है, फिर हमका चलाई दियो जौन है कि, और तुम्हें छोटकई बहिनी खियाँ दिया जाए का है। हाँ ठीक है भैया, चलो खाना वाना खाई ले तू। अरे नाही बहिनीवा, खाना वाना खाए के आए ना, चला दिया हमका। चली था अम्मा, प्रणाम। हाँ भैया, प्रणाम, प्रणाम। देख लिहा सासू अम्मा, कौनो शौक सिंगार में कमी नहीं, सब हर दई, हर दई हमार भैया लइके आवत है। अरे छोटका, टेंशन ना लियो, हमारा भैया आ जाए काल में उतरे होई। हाँ, खाली ये घर में एक्कई जनिन का कौनो ठेकान नहीं ना, ना नैहरे से कुछ कबो त्योहारी आवे, ना खिचड़ी सनिन्ना गुड़िया पंचमी, कबो कुछ नहीं आवत है। चली सासू अम्मा, रखी आई चले। हमार भैया आई कौनो दिन आने लइ जाए, सावन मनावे नैहरे जाबे। आजा बच्ची, रखिया जा अपन सामान भीतरे। आखिर हर सावन का जाइत है, हमारी सहेली इंतजार करती हुए झलुआ लुआ झूला बजाए अपन। कहो जेठानी, आखिर तुम्हरे नैहरे से त्योहारी कबो नहीं आवत? अरे, वो का है ना भैया, हमें टेम नहीं मिलत है। जौन है कि अकेल हमार भाई है, तो घर दुआर संभारे के रहत, का का संभारे बेचारा। दिल्ली में रहत है, कब्बो कब्बो आवत है अपन घरे। ओ जेठानी, काहे नहीं कहतू कि तुम्हरे मैया बापा भाई भौजाई का देन नहीं जानत है, दिए नहीं जानत, कंजूस। बिल्कुल सही कहे रे छोटकी, इनके नैहरे वाले दिए नहीं जानत ही। चली बहिनी, हमारी बासन मांज लई चले, अउ कोनो धंधा अपन जौन है, तू पंचे कई लिए, हम बासन आधे छोड़ के चली आना भीतरे। हाँ, भीतरे चली आई हुई ना कि देखी कौन कौन सामान आई इनके नैहरे से, काहे कि तुम्हरे नैहरे से तो आवत रही ना, तो अपन जौन है कि चलो देवरानिन के नैहरे से थोड़ा ले लई। लालच तो तुम लालचिनी हइये हो, सोचे होइए कि थोड़ा बहुत ले लियाबे, लेकिन हमारे हरियाली तीज के सामान आई तो थोड़े दियाबे एक कौ। अरे नैहरे वाले इनके चिंधी चोर हैं, का कुछ होई इनके नैहरे में, हाँ? अरे दीदी, तुम्हार त्योहारी आए गए हरियाली तीज काई। अरे हमार भैया आए गवा, हम सोचते रहन कि हमार भैया आ जाए काली में उते होई। हाँ दीदी, ई देखा अम्मा पठाई नहीं, देख लिया कौनो कमी जस्ती तो नहीं ना? हले सासू अम्मा देखा कौनो कमी जस्ती तो नहीं ना, मैं नैहरे सामान आई। अरे नाही, बढ़िया तो है, चूड़ी है, पाउडर है, क्रीम है, बुंदी है, और हे मैया देखा दीदी सबके नोटे धारी है, लिपस्टिक है, सिंदूर है, रुमाल है, कंघा शीशा है, थरिया है, चूड़ी है, नखुनी है, सब चीज तो है, पूरा सिंगार का सामान जैसा आवे के चाहिए। हम अपनी अम्मा से फोन करके कह दीना रहा कि एक मेकअप का सामान छूटे का ना चाहिए। ये में देखो काजर है, ये हाँ, हम का लगाई। अच्छा बहिनीवा, हमका चलाई दिया, अबे तोरी औरो बुअन खिया बहिनिन खिया लइके जाए का है। अरे भैया, ऐसे कैसे? रुका बच्चा, पकौड़ी बना के लाई थे। हाँ भैया, नाश्ता पानी कई लियो तो फिर जाओ। अरे नाही अम्मा, बस हमका चलाई दिया, औरो इनके चारि बहिनी, उन्हन खिया लइके जाए का है। अच्छा ठीक है भैया, जा तो जा, आने चले आई दो चार दिन बाद ही। सावन तोरे नियम मनउबे मइके में अपने, हाँ, झलुआ उलुआ डारे कि नहीं? अरे बहिनीवा, सेरावन परी है, झलुआ उलुआ परा है, अउबे दो चार दिन बाद लिए फिर। अच्छा ठीक है भैया, फिर जा। देख लिहा जेठानी जी, हमरे नैहर से कत्ती बढ़िया बढ़िया सामान आई हरियाली तीज का। बस तुम्हरे नैहरे से रहि गए हैं। देखी तो चले भौजी का फोन करके कहि दई कि भैया से कहि दिया पठाई दिए, हमें दोनों देवरानिन के तो सामान आई गए। देख लिया सासू अम्मा, देख लिया मैं जेठानी का, भागी ठाड़ी मैं, अब जवाब ही नहीं रहा तो का करई। चलो अच्छा ठीक है, लइ जा अपन अपन सामान धरा उठाओ जाए। हाँ भौजी, नमस्ते। हाँ नमस्ते, बोलो। हे भौजी, कजरी तीज के, हरियाली तीज के सामान मेकअप का सबके आवत है। देखो तुम्हरे नैहरे से हर बार आवत है, तो हमरी खातिर न पठइहो का? हमरे दोनों देवरानिन के आई गए भौजी रे। का करी तुम्हरे दोनों देवरानिन के आई गए तो? जिंदगी भर का ठेका लिहन पूरी जिंदगी का तुम्हरे त्योहारी भेजवावे का। आखिर हमरे लड़िका बच्चा है कि तुम्हन का पूजा करबै? आ सुन लिया कान खोल के नंदा रानी, हमरे घरे इहाँ सावन आवन मनावे आवे के जरूरत नहीं ने कि मुँह उठा चल दिया झलुआ उलुआ झूले। अपने वहाँ ससुरियन में रहत जायो, ठीक है? अरे भौजी, हमारी दोनों देवरानी सावन मनावे अपने नैहरे ना जइहें। भौजी जाए के चाहिए नैहरे, तो भैया के पठाई दिए तू, अच्छा नहीं तीज का सामान भेजवाए तो कौनो बात ही नहीं ना, तो पठाई दिए तू आनी लई जाती है, नहीं तो का कहिहैं, यहाँ कहिहैं कि दोनों देवरानी अपने नैहरे चली जइहैं, फिर हमरे का कहू हइये नहीं ना खिर। नहीं आवे कौनो जरूरत नहीं, चार चार ठई लड़िका बच्चा हमरे हैं, कहा उनका पाली पोसी खवाई और कहा यहाँ तुमका हम जौन है कि स्वागत सम्मान करी, हमरे घरे ठिकाना नहीं, समझ गए, हुएँ रहत जाओ। अच्छा ए भौजी, एक बार अम्मा से खाली अच्छा बात कराई दे। ठीक है, दई था बूढ़ा का। ये बूढ़ा, तुम्हारी टिटिया का फोन हुआ, लिया बात कर लिया। हेलो अम्मा, हेलो। हाँ, हमार बच्चा। नमस्ते अम्मा। हाँ, नमस्ते बिटिया, बता ठीक है? हे बिटिया, हम जानी तो बच्चा, त्योहारी तुम्हरे घरे नहीं पहुँची। का करी, हमार कौनो चलता नहीं नी घर मा। मेरा मालिक तुम्हार भैया भौजी हैं, हमार घर मा कौनो चलता नहीं भाई। अब का कही, हम बहुत मजबूर हैं ना, का करी बिटिया हम। अरे नहीं अम्मा, कौनो परेशान हुआ तुमका जरूरत थोड़े है। का हुआ जौन है कि सामान चीज बत्ता न भेजवइहैं त्योहारी तो का हुआ, कऊ कुछ कहे वाला है? हे बच्चा, तोर सास वास तो कुछ नहीं कहत है? अरे नहीं अम्मा, सासू अम्मा हमें कुछ नहीं कहती, हमारी दोनों देवरानी हमें कुछ नहीं कहती, कब्बो बहुत अच्छी हैं सबको। अच्छा ठीक है अम्मा, बस बात होई गई, थोड़ा धंधा कर ले जाए। का करी अब? कैसे कैसे कौन कौन जवाब दई? हर बार सबके त्योहारी आवत, खाली हमारी नहीं आवत। हमार भैया हमारे भौजी के कहे सिखाए भरे में का एतनो नहीं अनाज पानी कुछ आवत कि बेच बिकिन के थिनिक त्योहारी दई दिए। हम बहुत मजबूर हैं, देवरानिन के ताना सुने के परत, हमका का करी? ये अम्मा, काहे रोआवत ही? कुछ नहीं बिटिया, कुछ नहीं। पतोहिया, ए पतोहिया, बड़की। का है बाबूजी? काहे रोआवत रे पतोहिया? हैं? दुख तकलीफ परेशानी है, तबीयत ना ठीक हुआ, चल दवाई कराए दे चले। अरे नहीं बाबूजी, ऐसा कौनो बात नहीं ना, बस ई थोड़ा अम्मा का याद आई गए रहा तो वहाँ रोवाई छूटी गए रहा। चलो बाबूजी, खाना परसे दई चले। लइ ले आबे छोटकी मंझली उनसे का तो वही ने का घर में आखिर सब हैं तो सबई काम करे ना बराबर ही। लेकिन कौनो दुख तकलीफ परेशानी तबीयत खराब हुए तो बताई दीहिसु। बेटौना तो हमार है नहीं ना, उ तो दिल्ली में यहाँ आवे तो आखिर हमहिन बूढ़ा बुढ़ावन का तो जिम्मेदारी तीनी पतोहियन का रखे का है। ए बुढ़ऊ, कब से तुमका ढूंढियान पूरे गांव भरे में, आ? अब तुम हियां कहीं आए गए हो? का रे पूरे गांव भरे में ढूंढत है? का बात है? कौन आफती आई गए? अरे तीन तीन पतोहिया तोहरिया हैं, काम धंधा तोहर सेवा करती हैं, गोड़ दबावती, खाना बना के देती, कपड़ा लत्ता फींचती, खेती बाड़ी देखती, घर के काम धंधा करती, और तोहिका का चाहिए? आराम से बैठ के खा। अब हमरे पीछे काहे परी रहत? पूरी जवानी भरी हमरे पीछे परी रही, बुढ़ाए गए तब बहिना, अब बहिना कौनो काम बचा है का? अरे मोरी मैया, ये सासू अम्मा हाथ काहे पकड़ लीन ससुर जी का? लागत बहुत ही गुस्सा आनी ही। चलो ऐसे हमारे साथे, चलो तुमसे कौनो बहुत इंपॉर्टेंट बात करे, जरूरी काम है। खैर इनके लड़ाई तो चलई करत, का करे। हाली हाली लगाई लीन जाए रंग, और लगा के तैयार होई जावा जाए। औते होई हमार भैया होरी लई जाए। आई छोटकी मंझली, रंग लगाऊ तू है, ला हमहू लगाई ले अपने पतोहिया जौन लइके आवा रहा है, रंग लगावे के, सब सिंगार करे के, मेकअप करे के, हमरे बच्चे के ऊपर शोभा दे। तुम का करिहौ लगा, कौन तुमका कहूँ जाए के, घर ही में रहाई का। हाँ, वो छोटकी सही तो कहे, जेठानी जी का कौन कहूँ जाए का है। अब तुम हियाँ रहे, चारा पानी कइ लिया, अपन देखभाल कइ लिया, हमका पंचन का जाए दिया, नैहरे हो आई जाए। अब वैसे तुम्हरे पास ना साड़ी ना लुगा है, यहाँ जौन दो तीन ठैया निखारे घर मा पहिरे वही है। अब हम पंचन के नैहरे से भाई इतनी अच्छी अच्छी साड़ी आई, सब सिंगार आवा, त हम पंचन के करे का है ना। और जौन रंग लगाए त यहाँ हमरे नैहरे न क्या रहा है, तो तुम का करिहो लगाए का? बहिन लगइहा, बहिन घास छीले जइहा, बहिन छूट जाई। हमका पंचन के नैहरे जाए का है। का करें बेचारिया, अब नैहरे न वालेन के ही तना निखरी गए, नहीं तो लौती तो आज का इन्हों बढ़िया सब सिंगार करी थी। सही कहे छोटका मंझिला, हमार भैया ही बित का हइये नहीं न, का करी। हमार भैया अपने दुलहिन के कहे में चलत, हमरी भौजी के कहे में। अमई महतारी के चलत नहीं भाई हमरे नैहरे में यहाँ। अब भैया कमाई, अब महतारी कहाँ से चले? तुम जिंदगी भर रोई, जिंदगी भर रोई हो, तुम्हरे नसीब में यहाँ लिखा है। बतावा भला, कब्बो कब्बो रंग वंग घोरित रहन त बिना छोटकी मंझली के घोराए हम कब्बो लगाइत नहीं रहन। अब आज बताओ, एतना भेदभाव, हमरे नैहरे कुछ नहीं आवा त बताओ, कौनो इज्जतिये नहीं ना। जब तक हमार महतारी के चलता रहा, जब तक त्योहारी भेजी थी। अब जब से हमरे भैया के बागडोर पूरी हाथ में खेती पाती मिल गए, घर दुआर ना होइगा, जब से हमार भैया ध्यान नहीं दिया था। सही कहा गवा ना? अउ का? इनका हियाँ काम धंधा करे दिया, हम पंचे चली नैहरे का ही समौज करी चले, सावन मनाई चले। अबे त महतारी हवे, त ई हाल है, जौने दिन महतारी न रहि जाए, वही दिन नैहरे से अउ कौना पूछता रहे। के करिहै हमका दुलार हो, बिना माई के नैहर। के करिहै हमका दुलार हो, बिना माई के नैहर। पतोहिया रे। अरे सासू अम्मा, हियाँ काहे चली आए खेते में? यहाँ हम कहन कि घास वास छोल लई भैंसिवा का दिए खातिन। तो घास छोले के रहाई दे, हमरे साथे चल। जतनी निखारे हुआ घास चल लइके। अरे सासू अम्मा, ई का कहत हुआ? छोल लई नहीं तो फिर अब छोटका मंझिला होरी तो नैहरिया जाती हैं, फिर हमहिन का तो करे का है। अरे तो चलो कि फिर बताई हम। ठीक है सासू अम्मा, चलो। अरे मोरी मैया, आजकल भलाई का जमाना नहीं ना। वही दू जनी नैहरे जाती हैं, हमहिन सोचन कि ला अच्छा हमका तो करइन का है, तो बूढ़ा न राती। चली देखी तो चले, अब कौन धंधा बढ़ी गवा। आवे पतोहिया, तब जौन है कि तीज का जतनी सिंगार के सामान है, दई दई। कौनो बात नहीं, इनके मायके से कुछ नहीं आवे के दोनों देवरानी ताना मारती, ताना। आखिर का हम महतारी नाहिन, सास महतारी नहीं बन सकत है? समझो, नैहरे से नहीं आई तो हमहिन दई दिया तो का होई जाई? हे पतोहिया, ले तीज के त्योहारी का सामान। ई सामान को लावा सासू अम्मा? अरे पतोहिया, घबरास ना, जब तोय अपने नैहरे वालेन से बात करत रही, अपने भौजाई महतारी से, त हम सब सुन लई गन है। तोर भौजाई जौन है तोहिका बोलावे नहीं चाहत सावन मइहाँ, त हम तोरी खातिर ना यह सब सामान तीज के मंगाएन तोरे ससुर से, ठीक है? एका ले मेहंदी वेहंदी लगवाई ले, आ सब सौ सिंगार, आ बढ़िया आराम से अच्छे से जौन है तैयार होई जा। आ देख तोरी खातिर पीछे देख झुलुआ डरवायन है, तोहिका मइके जाए कौनो जरूरत नहीं, नहीं तोर भौजाई बोलौती तो का हम हईन नहीं ना? का सासे नहीं कर सकती? सासो महतारी समान है। ए सासू अम्मा, आज हम देख के तुमका धन्य होई गयन, धन्य होई गयन। सोचित कि हमार महतारी मजबूर न होते जरूर पठौते सामान। अरे कौनो टेंशन लिए के जरूरत नहीं, जब बेटवा बहुरियन के राजी आई जात ना घर में, तो यही तना होत महतारिन के साथे, हम सब समझित है। ले अपन सब सिंगार के सामान तीज के। अब यह न सोचिस कब्बो कि हमरे त्योहारी नहीं आवत है, हमरे एक्कौ बिटिया नहीं ना, तो सोचे हमका बिटिया मिल गए, ठीक है? ठीक है हमार सासू अम्मा, ठीक है। आज तो हमारी इज्जतिया बचाई लिहो। अच्छा चल ठीक, अभी इमोशनल हुआ के जरूरत ही नहीं, दे तोरी खातिन झुलुआ डरवायन, चल झूल बैठ के। सासू अम्मा, आज हम बहुत खुश होई गए। नैहरे न जाए का दुख रहा, लेकिन भूल गए ना। हे सासू अम्मा, हम जाई जा नैहरे। अब ई का सासू अम्मा, ई झुलुआ उलुआ कैसे डारियो? झुलुआ उलुआ कैसे डारेन का? अपनी बड़की पतोहिया खातिन डारेन। तुम तो दुई जनी जाए रही, जौन है कि सावन मनावे, अपने नैहरे सावन मनावे। हमार बड़की पतोहिया ओई का भाई नहीं ले जाए आवा, तो हियाँ झुलुआ डरवाई दीना। देखो, तीज के सामान के लिए ताना मारते रही ना तुम पंचे, अपनी बड़की पतोहिया का दई दीना। ओहो सासू अम्मा, बड़की पतोहिया का दई दीन, हमका पंचन का तो आज तक का एक सामान कबो ना दीहन। तुमका पंचन का का दई, तुमका पंचन का नैहरे से खुदे आई जात है, वही का बेचारी के नैहरे से नहीं आवत तो वही का दई दीना। आ तुमहू पंचन का सोचे के चाही, चलो वही के नैहरे से नहीं नहीं आवत, वही का ती मदद ही कर दिए चाहिए। मदद ना करे के बजाय वही का तुम पंचे ताना मारत जातू है। आज के बाद दुई जनी कान खोल खोल के सुन लियो, हमरी पतोहिया केहू ताना मारिस त बतउबे। अब आज से हमार पतोहिया नहीं, हमार बिटिया है, बिटिया। पूरे घर का कामो धंधावा खूब करे, अब वही का ताना मारा जातू तुम पंचे। अरे मानित वही का नैहरे वाले नहीं, वही का भाई वाई सुनत है, तो का भवा? वही का ताना मारे के चाहिए, घर का पूरा काम धंधा तुमसे ज्यादा वह करत है। आई लिया बूढ़ा, पासा पलटि गवा। अबे तक का हम पंचे अपने अपने नैहरन का सामान देखाए देखाए बूढ़ा का पटाए लेत रहन। अब बुढ़िया जौन है कि अपनी बड़की पतोहिया का मोहाए लागे। अब बताओ, यह बिटिया मानी के बैठी गई। ला हम झुलुआ झुलाइत है, तो झूल पतोहिया, गौनई गा। देख लिहा छोटका, ई त गजबई होइगा, गजबई। हाँ, वही तो हमहू कहित है। अब तो बुढ़िया, अब तो कड़ी नजर रखी, अब तो बिटिया माने है भाई। अब की सावन मा साजनवा, बोला घर कहिया अइहा ना। अब की सावन मा साजनवा, बोला घर कहिया अइहा ना। बोला घर कहिया अइहा ना, बोला घर कहिया अइहा ना। हरियर भइल खेत खलिहनवा, बोला घरे कहिया अइहा ना। हरियर भइल खेत खलिहनवा, बोला घरे कहिया अइहा ना। झुलुआ बंद करो बनवारी कि आजु घरे मारी जाबे ना। झुलुआ बंद करो बनवारी कि आजु घरे मारी जाबे ना। सास ससुर मोरे ढूंढत होइहैं। सास ससुर मोरे ढूंढत होइहैं। कहाँ गई बउहरी हमारी ना। झुलुआ बंद करो बनवारी कि आजु घरे मारी जइबे ना। हमार पतोहिया अब देखा खुश है, हमका वही दिन से नीक नहीं लागल रहा, जौने दिन से पतोहिया हमार एकदम दुखी दुखी रही। हाँ, नहीं तब आज अपनी पतोहिया का बिटिया के रूप मा देख के हमहू का बड़ा नीक लागी रहा। बहिनी होरी देख लिया हमार सास कत्ता दुलार करिसि। यही बित की सासे सबका मिले, न नैहरे से कौनो त्योहारी आए पावे, तब सासे यही बित के रहे कि देवरानी जेठानी चाहे कुछ कहे, लेकिन सासे अच्छी हुए के चाहिए। देख लियो कत्ता हमार ध्यान रखिस, अपन बिटिया मान लिहिसि हमका। हम तो कही त जतनी हमई जैसी उम्रन की हमें, जतनी जौन है कि बहिनी होरी सबका ही बीती अपने पतोहियन के साथे प्रेम व्यवहार करे के चाहिए। तो भैया बहिनी होरी आप लोगन का बाकी ये वीडियो कैसी लगी जरूर कमेंट में अपनी अपनी राय जरूर दियो, ठीक है? और जब नए प्रिय भैया बहिनी दर्शक जुड़त हुए जरूर चैनल का सब्सक्राइब कर लिए दिव्या आरबीएल का, और लाइक जरूर कर दिया है, प्यारा प्यारा कमेंट कर दिया है। अरे आप लोग प्यारा प्यारा कमेंट भाई, अच्छा से अच्छा कमेंट करा करो सब जने। हाँ, वीडियो कैसी लगी और लाइक कर दीन करें बहिनी होरी भैया बाबू लोग। तब तक के लिए बहिनी होरी दिए इजाजत, राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय। अब जातो नहीं तुम पंचे अपने अपने नैहरन का, हमका अपन बिटिया मिली गई। फ्री फंड माई हमरे एको बिटिया नहीं रही, एक पतोह का अपन बिटिया मान ली ना, जाओ। अब हर त्योहारी का यहाँ अपने बिटिया के त्योहारी दियाब, जाओ। बहुत ताना मरतू रही ना हमारी पतोहिया का।